चीली आवा दुलहिना, बड़ी सुंदर ही पारा चीली आवा दुलहिना। अब ई भौजी कलिया गाय के नाई पेटवा भरा ई गनवा। ए दादा, दोनों जने आई के ठाड़ हो, भिनिया देखन कब आयो? कब आयो, कब आई के चुप्पे से सुने लागन खड़ा होई के तार गाना। ने ई गनवा गाय कलिया नाई पेट भरा रहा, सदिया नाल का मारी कचवाई दियो। पूरे गांव जवार मोहल्ला है भौजी, तोहरे लोग का गाना ही बहुत पसंद करत है सब। अरे या भैया, जवन मेर बिगड़े सड्या नाल हमरे लोग के ऊपर बादी मा। तो सड्या नाल के मेहरारू रहली, नाहीं कुछ बोलिस। हम तो जानी तो बहुत दूसर कौनो दुल्हन अगर होती तो घूंघट जा भाड़ में उठा पटक पटक देत तोहरे लोग का वहीं। सुनो, इतना बेकार तो नाहीं गावा गए। सड्या नाल कहीं इज्जत उतार लेव। अरे लोग। क्यों का बेटउआ? अच्छा। चार चार पाँच पाँच दाई वो वीडियो देखन। पहले सड्डे नलवा सार बहुत खुश भए, कहिस गाओ गाओ भौजी लोग, हमार शौक पूरा भए। मेहरारू लान सोचत रहन कि कब मेहरारू लाई भौजी लोग से गाना गाए। शुरू में सार बहुत खुश रहा, और बदिया में जब ओकर इतना हंसी लाग दिया के। अच्छा जी, पूरे गाँव में दुल्हन आवत गाय के उतारे लात है गाना ना। तो मार डारी जाबू मोटका कोनो दुल्हन के पाले पर मुंह पकड़ के चाकू भोंक दी धरे रही परसों। भौजी सड्डे नाल के बियाह में गाय दिहु तो गाय दिहु, और कहूँ गावे के कोशिश ना करो, पाँचों उंगली बराबर नाई होत, हर दुल्हन एक मेर नाई होती। हम तो हरिया जाते ना ये दादा की सड्डे नाल मिली है तो बोले लगे हैं। देखियो ओ निरहू भैया, तोरे भौजी सोचत ही हम बहुत बढ़िया गाय रहन, अब डेरानी है ना। नहीं। या, बतिया मत सोचन दादा, ये रिसियाने यह गाना से, तो हम तो मारे डर के सही से मनवा नाई होत है। हाँ तो मोटकी, केहू बियाह में ऐसन गाना ना गाए कि मुंह लुका बैठी रहो, मारे डर के निकर ना गाँव से बाहरे। हाँ भाई, ये तना साधवा लायन, जाते और काट लो ते जिनको बापा, इतने में का होई, चला जाई। ये कम हिलाओ, पूरे दहिया भरन तोर खाली जूड़ा है, कि जाई मुड़वे। जाओ निरहू भैया। तिल होई गई हो, पूरा जुड़ो भरो पिछवे है तोरे। अच्छा भला भाई, बहुत खतरनाक मनई हो। मने कवन किरिया खा कही सुखे भैया, जब से ये जूड़ा कर रही ना हमार, तब से हमार बार झड़े लाग। और एक बार और सुनो। लागत है भौजी तोहरे बरौ में नजर लाग गा है। अरे सुखे भैया, वहू लायक नाई है। कहे रहन कि जातो कहूँ नजरिए झरा लो तो इतना झरत है। अरे मोटकी, मोटकी पेट झरे तो दवाई खा लो, बार झरे तो का करो। मेरा करे पेट झरत रहा, जानत रहन बरो झरेला। तू काहे मने बार ना झरत का? जो टुट टुट गिरा थका झरबवे कह जात। हाँ, तो अब नहीं तो पेट झरे, तो मनई परेशान रहत है, लेकिन जब बार झरत है, तो इतना नहीं को परेशान रहत, कोनो तोहरे भर नहीं एक ठो झरत है, सबको झरत है। उस स्वामी अनाथे तोहरे लगे आए बाटी कि हमहू सुखवा जाए था गढ़ा में मछरी मारे। और देखे मोटकी फोन वन ना लगाए, कचवाए ना बताई दिया था, यही नाते चला ही पहले मैं बतावे। इतना भौजी डराल मत तू। हाँ, हो। जान पर तू ना अपने मेहरारू डरा दो नहीं। चार जने खड़ा रहा तो बारे, और जैसे तनी बार फोन बजा, तैसे भगा था चुप बस। भागे तो ना तोहरे धक्का का की काट काट दिए फोन। ये मोटकी है तो जानते नहीं, ये बहुत चुप्पा महीन है सार। चार ठो दोस्तन में खड़ा रहा तो मेहरारू फोन आई, जैसे बाजी तैसे भागी। कि कहूँ भेद ना खुल जा कि सब जान जा कि मेहरारू फोन आए, मारे डर के भाग गए। सार हमरे का शेर थोड़ो ना है कि खड़ा होके दोस्तन के बीचे में उतार फोन काट दिला खुलेआम समनवे सबके। कवन मरद जौन मेहरारू के फोन आवे, वो फोन काट दियो। हाँ तो मोटकी समाज में तोर फोन ना उठावे लायक है। इतने जोरे जोरे तो लड़े लागल है जुड़ते ना निष्ठा कि केतनो फोनवा के बटनिया दबाई के धीम कर तब्बो सारे कुल दोस्तों सुन लेना। यानी कि कोनो नीक बात करे खातिर थोड़ो ना तू फोन करे हो, बोलेबे करबू, "आओ हो, हई काम है, हऊ काम है, कहाँ घूमत हव, आओ खाई लियो।" यही नाते हम उठाए के ना यारी फोन। देखिए भैया, अरे इनका आदत ना सीखियो। सार का सिखावत ही, वो सबसे होशियार है। भौजी, काव हम होशियार हई? फोन आवे लागत है मेहरारू को, तो जान जाई तो कोनो काम है, तब बोलावत ही। अब जब घर में नाई और कोनो परिवार है, हम ही ले आए, तो ना जाई। हाँ। मत करो भैया, उहे सोचत है। कि अब जाइत बाटी, और फोनवा घर ही धई जात है, इहो बताई देत है तुहार। निरहू भैया, फोनवा से डर लागत है। तू मजा तनी कम लिया, हंसत हो खड़ा होइके। हमरे फोन से डर नाहीं लागत है। हमरे ई लागत है कि मोटकी भंड कइ दी, और जैसे 2 घंटा, 3 घंटा बाद जो एक दुई मछरी पइबो करब, इतना मेहनत करे के बाद, तो तुरंते कही, "केतना देर मारत हो, पूरा गड़हवा मार लेबो।" घरे बोलावे लागी तुरंते। और वसाला के इंतजाम बढ़िया करे रहे संझा क बनावे का। अरे हम कुछ ना मसाला वसाला के इंतजाम कर पाए वैसे। ऐसे ही सुते भैया एक दाई हमसे कहिन कि ये मोटकी, जाइत है मछरी मारे और मसाला वसाला के इंतजाम करे रहे, संझा क मछरी बनी। अब भैया हम मर मसाला कुल पीसे दादा, प्याज व्याज ढेर कुल काटे गोरी था, तभी तीन ठो खाली लइका आए। कहत है, एका पानी में धइ दे, जियाइ दे, बिहान और मार लाइब तब बनी। हम कहे मने दादा उतना तीत का मसाला जौन ढेर कुल पीसे ना कटोरा वा का करी अब हम? जब मछरी नाहीं मार के लई अइबो, देख नाहीं लेबा आँखी से कतना लाहब कतना नाहीं, तोहनी का मसाला वसाला पहिले नाहीं पीसा। सही कहत ही भौजी। सारे सुखवा हंसे के सिवाय और नाहीं तोरे कुछ, आप मजा ले लेते परानी के झगड़ा है। मने ई बता कि कितना मेहनत लागला मछरी मारे में रे। ये सोचे नहीं मोटकऊ कि जैसे कहे तैसे लई आवे मार के 10 किलो। अरे का खउए, कहियो ढेर पा जाइत है और कहियो दिन भर मारा करो तो खाली तीन ठो मिले। सलीम भैया के गड़हवा में मछरी जियाए हैं। हाँ तो सही है। जब व्यवहार राखो तो दिया ना, व्यवहार नहीं राखे हो तो कहाँ से मिले? हो सुखवा घोड़ा घास से दोस्ती कर ली तो खाई का? मछली पाले हैं बेचे खाती, तो हम व्यवहार बना ली कि जरे हम्मा वैसे दिया करा उठा उठा। ये मोटकी का देखो। अच्छा, तो तू मछली मारा, आधा टाइम या तू यहीं बिता दियो तो का जाबो? बस, जब फिर भाई से गुलाब जून हो जाए। मोटकी यही नाते कही थे, फोन वोन धई जाए बाटी लगाए बायो ना। सोचा था फोनवे मरी हुए, तो ओका लाओ मरिया घर ही धई जाई। हाँ, तो बात सही। फोन तो मरी होबे करे। पर छोड़ो, तैसे पीछे मेहरारू फोन आवे लागत है। हाँ दादा, हम तोहरे लगे अगर फोन करिए तो कहो, हम करबे नहीं करब। निरहू भैया, देर ना करो, हमहू संझा क घरे रहा के रहा था बाबू। वो कहा कि संझा क कहूँ ना टहरा करो, घरे रहा करो। आज जिंदगी भर डेराबो मेहरारू। नीक काम करे तो यह कहबो कि मेहरारू डेरा था। हे घट करे नहीं। हे मोटकी, गनवा कैसे गाए रहे, एक दाई जब मछलियाँ बनाते गाए दे, तो अरे मोटकी गाए दे। ना हो। अरे मछली बनावे के तू बहुत बढ़िया गाना जाने ही। तो सुना दे अपने देवरा। अरे भौजी, सही एक टुक सुनाई दो हमहू का, कौन गाना रहा? के भैया कहा था तो सुनाई दी था, नहीं तो तू कहता तो नहीं सुनाई था। हाँ मोटको, हम ही तो तार दुश्मन होई। अरे सुना दे भौजी एक टुक। कराही तेला डाला रजऊ, हे आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ। हे होत सांझ घूमे कहाँ जाला रजऊ, हे आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ। मोटकी जाए दे, पहिले मार के लाई तब बनाए। तो बढ़िया गायू भौजी। ऐसे तो भैया गाए रहन बढ़िया, जौन से डेनाल का तो नहीं निकला बड़ा है। ई हाल है बानर का, जाने आदि का स्वाद। छिपे गायक कलाकार हो जाबो तू, बस जाए दियो। अब बांधे आई। बहुत सुख है। लो बाबू, चलो। जी आया। मोटकी अभी घर से बाहर बनाई निकलन जोता जल्दी आए, यही ना के बात आई जाए था।